लाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह के ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ, डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे क नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे, हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा पे मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तो है, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना, एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और एक कहत हैं कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहेब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ। अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोडे के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ। अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज ढेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे ढेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कह के हमार बेटवा डेराई गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? अरे साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहे वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराई गई, केहू बकरी हेराई गई, केहू भैंस हेराई गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना, चपरासी रहेन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नाहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, उहे तबो का, उहे के ट्रांसफर करवा लिहा 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजे मजे बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नाहीं, ओका सायरन कहाथे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग होइ जात है, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन होइ जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नाहीं होत है, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नाहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाहीं बा आजकल, समझे कि नाहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइ के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उ तो आवत ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ? और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना, एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख देबइ। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब होइ गा भैया, बार बार फोन कइ बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चलइ पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बा पियासा बानर है, ओका मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हर अहा का, देखता नहीं, चाहे जना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहेब, ये डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नहीं। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर उ कॉल रिकॉर्डिंग होइ जात है, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन होइ जाई, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नाहीं होत है, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपइ के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होइहीं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइ के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा पे मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कइके बुलावत हैं। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लट्ठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे नहीं निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ, अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता। हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहेब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहेब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हमें मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी लेई तब चली, एक जगह बवाल होइ गया बा बहुत तेज। साहेब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहेब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नाहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाहीं बा आजकल, समझे क नाहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होइहीं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ले, धोए ले, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बांधा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोडे के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाने, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बा पियासा बानर है, ओका मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा? हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दो दो डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहे वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमारे पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नहीं, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे? चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है? केहू कम नाही बा आजकल, समझे क नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होइहीं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरउ मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़ के, सही रहन। हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना माने, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ, समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका, हाँ? इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले, काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाई, समझे कि नाहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ। अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हैं, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, और नेता लोग आ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता। हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझे कि नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होइहीं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा। अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? अरे, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ नहीं जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे नहीं निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा नहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा, जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोहरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुलाए देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ। अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हैं, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे, हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नहीं, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे क नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइ के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती? ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देब भाई। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए, मैं दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ। ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना माने, चले पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज ढेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले, काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? अरे साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नहीं, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा पे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़ के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच देई? हाँ, कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आइके मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाइ के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाई देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाई देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाई देब, जेल करवाई देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाई देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ? और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ। ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ। अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख लें काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू ना है बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहब, ये डेरवावत है। एफआईआर लिखा साहब, हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहब, सुखे, सुखे। अरे साहब, जौन लिखे रहा उहै सही बा। हाँ, उहै इनके ऊपर सूट करा था। नहीं साहब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छोड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, उहै तबो का, उहै कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता। हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझे क नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइ के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबै ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिहैं, इन्हें दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोडे के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रे, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? अरे साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहेन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छोड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता। हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझे क नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़का आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़को मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावत अहा कि देई दुइ दुइ डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिहैं, इन्हें दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी होइ। अरे साहब, खातिरदारी हमें ना, एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूतत सबेरे संझा, और इनकर लइको मूतत है, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए, हाँ? अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए, हाँ? अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ? अरे साहब, रोडे के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कइके बुलावत हैं। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाने, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रे, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहब, सुखे, सुखे। अरे साहब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल। जा एक ठो 70 वाली लियाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता। हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझे क नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़का हुआ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़को मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ है। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ले, धोए ले, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखा जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़ के सही रहन, हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही, हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे, हाँ, वो तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध दे भाई। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देब भाई। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ? और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नहीं बाटई, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटई, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूतत है सबेरे संझा, और इनकर लइको मूतत है, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहेब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ। अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहेब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहेब, रोडे के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ। अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे, हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहे वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोलत हिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहेन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नाहीं, ओका सायरन कहत ही। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझक नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता उता ही यहाँ। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ले, धोए ले, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़ के, सही रहन, हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही, हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे, हाँ, वो तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए, मैं दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहेब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहेब, रोडे के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख देबइ। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब होइ गा भैया, बार बार फोन कइ बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना माने, चले पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ, अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा। अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नाहीं, ओका सायरन कहाथे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग होइ जात है, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन होइ जाई, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नाहीं होत है, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपै के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता यहाँ है। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ले, धोए ले, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखा जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तो कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नाहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब होइगा भैया, बार बार फोन कइके बुलावत हैं। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लट्ठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे हइये बा पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ। अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छोड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटई। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइ के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उ तो आवत ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ? और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना, एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटई, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटई, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा, चलो यार। अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भइया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका, हाँ? इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भइया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हर अहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा, जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहेब, ये डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भइया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ ना होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ, सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहेब का करबे, हाँ, डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नाहीं रही कि टोपी के नीचे घूस लइके चले, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है? केहू कम नाहीं बा आजकल, समझे कि नाहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत हैं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उ त आवत ही है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा पे मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे नाहीं निकरत बा। अरे तोहार लड़का ऐसे हइये बा पियासा बानर है, ओकर मनई राते के देख लें काहे दिन के, हाँ, देख खुदे डेराइ जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाई, समझे कि नाहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हर हा का, देखता नाहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब अही ना, दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोला था? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है? केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिहे 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइ के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उ त आवत ही है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मलिक से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती? ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना, एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले, काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है? हाँ, अबहीं दुइ दुइ डंडा देब ना, सही होइ जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे। का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोहरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ। अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हैं, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियावता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोला था? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल हो गया, बहुत खतरनाक हो गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोला था? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल हो जाई। अरे का हो गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल हो गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे तो चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ, डिजिटल जमाना हो गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवत है ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बनब यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मलिक से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखा जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तो कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाइ देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छोड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह के ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बाद अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे क नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालब तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़कउ आवत है। हाँ बे, खंबा बनब यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़कउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ, केहू के दुआरे खंभा पे मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले, काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहइ सही बा। हाँ, उहइ इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहेन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहेन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, उहइ तबो का, उहइ के ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ, डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालब तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता यहाँ है। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ले, धोए ले, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घर में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखा जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, वो तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाइ के मामा किहाँ से दुइ मनई ना, बोरा में भर के फेंकवाइ देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाइ देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाइ देब, जेल करवाइ देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाइ देब। तोहार कुकुर हम मरवाइ देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबै ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तो कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा नहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहब, ये डेरवावत है। एफआईआर लिखा साहब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहइ सही बा। हाँ, उहइ इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भइया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छोड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बाद अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बनब यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ले, धोए ले, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा पे मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कइ पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिहैं, ना दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी होइ। अरे साहब, खातिरदारी हमें ना, एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले, काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहब, सुखे, सुखे। अरे साहब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भइया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छोड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा एक ठो 70 वाली लियाओ, बैठ के याराना करी। अरे ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, और नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता। हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे क नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहेब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और एक कहत हिन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहेब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ। अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ। अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कइके बुलावत हैं। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटइ, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब, यही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझे क नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़का हुआ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़को मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ है। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखा जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़ के, सही रहन, हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही, हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे, हाँ, वो तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए, मैं दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो। हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए। हाँ? अरे नाहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ? अरे साहब, रोडे के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख देब भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब होइ गा भैया, बार बार फोन कइके बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? अरे साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे, हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहब, सुखे, सुखे। अरे साहब, जौन लिखे रहे वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से, हाँ, उहे तबो का, उहे कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नाहीं, ओका सायरन कहाथे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग होइ जात है, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन होइ जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपइ के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे क नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरउ मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़ के, सही रहन, हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही, हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे, हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देब भाई। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बरा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब होइ गा भैया, बार बार फोन कइ बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रे, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ, अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे, हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नहीं, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नाहीं होत है, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, अपई के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझा कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उ त आवत ही है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आइके मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए, मैं दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केहू फोन आई जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब होइ गा भइया, बार बार फोन कइके बुलावत हैं। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना माने, चले पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भइया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे नहीं निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओका मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भइया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भइया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही। चला चाय पी लेई तब चली, एक जगह बवाल होइ गया बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ, सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ, डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नाहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है? केहू कम नाहीं बा आजकल, समझे कि नाहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होइहीं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ नाहीं जाने, समझे कि नाहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका, हाँ? इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे नाहीं निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे हइये बा पियासा बानर, ओका मनई राते के देख लें काहे दिन के, हाँ, देख खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाई, समझे कि नाहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नाहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दो दो डंडा देब ना, सही हो जाबा, जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ, अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाइ देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहे वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब अही ना, दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे? चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है? केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत हैं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालब तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मलिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखा जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, वो तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तो कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका, हाँ? इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले, काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हर हा का, देखता नहीं, चाहे जितना होए हम यहीं चलत ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दुइ दुइ डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोहरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ। अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तू ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ये डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छोड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोला था? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब। एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालब तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मलिक से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देब भाई। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है? हाँ, ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे। हाँ। अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन। हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा। हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियावता, इनका फांसी लगाए देता, बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। ए साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना, दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोला था? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोला था? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मोबाइल है, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ, डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बनब यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तै का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मलिक से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा पे मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ, समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका, हाँ? इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख लें, काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजे मजे बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोला था? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोला था? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ, डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़का आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़को मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घर में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़ के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दें यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आइके मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ? और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ। अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कह के हमार बेटवा डेराई गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहब, ये डेरवावत है। एफआईआर लिखा साहब, हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहब, सुखे, सुखे। अरे साहब, जौन लिखे रहा उहै सही बा। हाँ, उहै इनके ऊपर सूट करा था। नहीं साहब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहेन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना, दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहेन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, उहै तबो का, उहै के ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नाहीं, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मोबाइल है, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ, डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे, हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बनब यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ले, धोए ले, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घर में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखा जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबे। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा उरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तो कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, FIR लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। FIR लिखो, FIR लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहेन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भइया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छोड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली लियाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहेन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइ के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बनब यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा पे मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावत अहा कि देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिहैं, इन्हें दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी होई। अरे साहब, खातिरदारी हमें ना, एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ। अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे, हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहब, सुखे, सुखे। अरे साहब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नहीं। हाँ बे, सही कहे, चल। जा एक ठो 70 वाली लियाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है। थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहेन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोला था? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चले, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझे के नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत हैं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़का आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़को मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार हो गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखा जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, वो तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देब भाई। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब ऐसे न मनिए, मैं दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटई, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटई, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहेब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ? अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब वहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कह के हमार बेटवा डेराई गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहेब, ये डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात देन से। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब, यही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नहीं। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराई गई, केहू बकरी हेराई गई, केहू भैंस हेराई गई, दिन भर पन्ना ही पलटत रही जाए के होत है। हाँ, और नेता लोग आ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझक नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालब तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बांधा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ, अरे साहेब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहेब, रोडे के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख देबइ। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कइके बुलावत हैं। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ, अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउते इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, और नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा। फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नाहीं, ओका सायरन कहत है। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर उ कॉल रिकॉर्डिंग होइ जात है, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन होइ जाई, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नाहीं होत है, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नाहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हमें मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझा कि नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होइहीं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालब तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे से पहले, समझे? उ तो आवत ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? अरे बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर देई 4 दिन, हाँ? और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जवन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा हो नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहेब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहेब, ई जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आइ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब होइ गा भैया, बार बार फोन कइके बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बाते से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओका मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा नहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अबहीं दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ, अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हैं, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउते इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नहीं साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे, हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब, यही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहीं ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो। कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हमें मुँह बाय लिहे, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नाही बा आजकल, समझे क नाही? फोन कइ दिए 112 पे, आवत होइहीं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालब तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे से पहले, समझे? उता ही यहाँ है। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमारे लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? अरे बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ? और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा। हाँ, अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोले। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर का होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भइया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओका मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, देख, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भइया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा ना का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब वहीं दो दो डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ, अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराई गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भइया, हम कहे थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना, दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराई गई, केहू बकरी हेराई गई, केहू भैंस हेराई गई, दिन भर पन्ना पलटत रहि जाए के होत है। हाँ, और नेता लोग आ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थे। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ, सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहेब का करबे? हाँ, डिजिटल जमाना होइ गया बा, पहिले के पुलिस नाहीं रही कि टोपी के नीचे घूस लइके चलाई, का बताई। हाँ यार, सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करें? चोरी करा और का। अरे यार, पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है? केहू कम नाहीं बा आजकल, समझे कि नाहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होइहीं साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइके हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरउ मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बांधा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आइके मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर, मर्डर होइ जाई। अरे यार, होइ जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूतब। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अबहीं केउ फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ? अरे का गजब भैया, भैया, बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ, समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका, हाँ? इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे नाहीं निकरत बा। अरे तोहार लड़का ऐसे हइये बा पियासा बानर है, ओकर मनई राते के देख लें काहे दिन के, हाँ, खुदे डेराइ जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाई, समझे कि नाहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नाहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा, जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे है पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियो तो इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओकर आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा वही सही बा। हाँ, वही इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे, और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मोबाइल है, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है? केहू कम नाही बा आजकल, समझे कि नाही? फोन कइ दिहे 112 पे, आवत हई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आइ के हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंभा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे को रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती? ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, वो तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब क्यों फोन आ जाए, देखा केकर फोन। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुंचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है साहब, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख लें काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू नाहीं बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है? हाँ, अबहीं दुइ दुइ डंडा देब ना, सही होइ जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे। का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोहरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुलाए देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहेब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ। अरे साहेब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहेब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हैं। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? ए साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त थर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है, एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थी। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, राती के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन नाहीं, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता। हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ, हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब, जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमार सीनियर हन, आप चौंके तो हम मुँह बाय ले, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ, अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझे कि नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा। अरे तोहार कुकुर आवत है ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बनब यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कइ देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे के पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ला, धोए ला, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ? केहू के दुआरे खंभा में मूती। ए, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किहाँ से दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वहीं बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देब भाई। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा, ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे, हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दे 4 दिन, हाँ? और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना, एकर जरूरत बा, हाँ? हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ। ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहत हन कि हमहू आए के मूता। फैसला करो साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल। और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना ये भाई हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़किया तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज ढेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बाना रहे, ओकर मनई राते के देख ले, काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे वो आगे पीछे केहू ना है बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव, हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे हैं पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़िका इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइके हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ इनका ऐसे करे चाही? ए साहेब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाइ देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? अरे साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराइ जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कहे थे चला दोनों जने मिल के रही, नहीं साहेब ही ना दोनों जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, एक ठो 70 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्ना ही पलटत रहि जाए के होत है। हाँ, और नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा। नहीं तो हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कइ के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगाए दे, बस हारन बजाए दे और का। अरे साहेब, आपो घूस दे के भर्ती भवा है का? हारन ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ, कंप्लेन हो जाए, ड्यूटियो चली जाई। अरे ऐसे कुछ नहीं होते, बहुत घूम लिया, चला होटल पे चाय पी बढ़िया बस। अरे साहब, केकर फोन बजत बा? अरे हवलदार रामलाल, तोहरे होई। अरे नहीं साहब, हमरे में दूसर गाना लगा बाटे, भोजपुरी, आपे के बजत होई। हाँ हेलो, कहाँ से बोलत है? अरे साहब जल्दी आवा, बहुत बवाल होइ गया, बहुत खतरनाक होइ गया। अबे ऐसा का हो गया, कहाँ से बोलत हो? अरे साहब, जो लोकेशन देख के जल्दी आवे, नहीं बवाल होइ जाई। अरे का होइ गया साहब, काहे इतना चौंकत हन? अबे यार रामलाल, हम तो चौंके तो चौंके, तू काहे मुँह बाया है? अरे साहब, आप हमारे सीनियर हैं, आप चौंके तो हम मोबाइल है, हम कहे का भवा? अरे यार, यहो न जिए देही, चला चाय पी ले तब चली, एक जगह बवाल होइ गया बा, बहुत तेज। साहब, हम कहे थे चाय बाद में पिया जाई, पहले चल के देख लेई। हाँ सही कहे, चलो। अरे यार रामलाल, पुलिस का नौकरी ऐसा है ना, जैसे खाने पीने के बैठो वैसे ही फोन आता है, वैसे कोई फोन नहीं करेगा, वैसे कोई मर्डर नहीं होगा। हाँ। अरे तो साहब का करबे, हाँ डिजिटल जमाना होइ गया बा, पहले के पुलिस नहीं रही कि टोपी के नीचे घूस लेके चलाई, का बताई। हाँ यार सही कह रहे हो, जनता अब घूस दे नहीं रही है, ऑनलाइन का जमाना हो गया है। हाँ, और ये ईमानदारी की ड्यूटी से अब कुछ होगा नहीं। हाँ, फोर व्हीलर लेना है, घर बनवाना है, जमीन खरीदनी है, क्या करे, चोरी करा और का। अरे यार पहले चलो देखो, ये चोरी चकारी हमारे लोग का काम नहीं है। अबे सुखवा सुन, आज हमरे हाथे तोर मर्डर फिक्स। अरे तो बनवारी, का देखत है, केहू कम नहीं बा आजकल, समझे कि नहीं? फोन कइ दिए 112 पे, आवत होई साहब, एफआईआर करवाई देबे, फांसी चढ़वाई देबे। अरे तो फांसी चढ़ाइन के बा, हम तोहका मारिन डालत तबे फायदा बा। हाँ, फांसी चढ़ाइन के बाटे। अरे तो का जबरदस्ती करबे? तोहर कुकुर आए के हमरे दुआरे जौन खंबा गड़ा बा ओपे मूती, हाँ? हाँ बे हाँ, और का? जबरदस्ती बा? अरे तोहार कुकुर आवे तो ठीक बा, तोहार लड़िकउ आवत है। हाँ बे, खंबा बना बे यही बरे। हाँ, कुकुरो मूती, लड़िकउ मूती, हमहू मूतब। अरे एफआईआर करे है, मर्डर कर देब। अबे तई का जानत है, जौन जौन नया दरोगा आवत है ना, बनवारी के लगे आवत है पैर पकड़े, समझे? ड्यूटी ज्वाइन करे पहले, समझे? उता ही यहाँ। बहुत तोहार होइ गया दादागिरी, समझे कि नहीं? पानी सर से ऊपर चला गया। अरे हाँ, तो शैम्पू साबुन लगाए ले, धोए ले, मालिश से टहरत रहत है और का। अब कुकुर जियाए यहाँ ना, तो ओका घरे के रोटी खियावा, घरे में बांध के रखा। का है, दूसरे घरे में घूमी, हाँ, केहू के दुआरे खंभा पे मूती। हे, ढेर के जिन करे, नहीं टांग देब खंभवा में, सुखाए जाबे। दिल्ली में जौन हाई कोर्ट आदेश करे रहन, कुत्ता पकड़े के, सही रहन। हाँ, कुकुर बान्हा घरे में, नाहीं ओका बेच दे। अबे धनिया मरचा है का जौन बेच दे यहाँ? कुकुर हमार गाँव में रही, हमरे घरे रही। हाँ, आई खंभा पे आए के मूती, खंभा सड़क के किनारे गड़ा बा, पटरी पे। हाँ, उ तोरे दुआरे नहीं बा, दुआरे के सामने बा, समझे? अरे तो बोलाए के मामा किए तो दुई मनई ना, बोरा में भर के फेंकवाए देब गंगा पार। वही बोरियवा के साथे एक बोरी तोहरे ऊपर बांध देबै। तोहका तो हम काला पानी करवाए देब, हाँ। हाँ, फांसी दिलवाए देब, जेल करवाए देब। तोहका तो हम उज्जर पानी करवाए देब। तोहार कुकुर हम मरवाई देबै। अरे साहब, साहब, चल, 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 चला, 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 मर्डर हो जाई। अरे यार, हो जात तबे ठीक रहन, हाँ, ताकि थाने वाले देखते हैं, हमार लोग के जीव छूटत। अरे साहब, ऐसा जिन करा, हाँ, घटना स्थल पे पहुँच चुका है, अब जिन करवावा, नहीं नौकरी चली जाई। हाँ, और हम नरेगा ओरेगा में कामो नहीं कर पाए। ए, ए, क्या हो रहा है? अरे नमस्ते साहब, नमस्ते। अच्छा ये बताओ, इसमें से सुखे कौन है? अरे हम ही हैं साहब, हम ही फोन किए रहे। क्या मामला है, हाँ? क्यों झगड़ रहे हो? ए, बतावा तहा के देई दू दू डंडा, हाँ? अरे साहब, ऐसे न मनिए ना, दोनों ले जाके थाने पे बंद कर दी 4 दिन, हाँ, और सुबह शाम जम के खातिरदारी हो। अरे साहब, खातिरदारी हमें ना एकर जरूरत बा, हाँ, हमरे घरे तो खाना बना बनावा मिलत, एकर सारे के बियाह नहीं भवा बा, ई पगलान जात बा। ए, पुलिस के काम में दखलंदाजी मत करो, समझे कि नहीं? हाँ, टिपिर टिपिर बोलो मत। ए, तुम बताओ रे, क्या हुआ था? अरे साहब, कौनो बात नाहीं बाटइ, ई हमरे दुआरे जौन खंभा गड़ा बाटइ, हाँ, यही खंभा पे इनकर कुकुर आए के मूता था सबेरे संझा, और इनकर लइको मूता था, और ये कहा थे कि हमहू आए के मूता। फैसला करा साहब, गंधात बहुत। क्यों बे, ये 112 नंबर तुम लोगों को हगने मूतने के लिए बनाई गई है क्या? हाँ, फोन कर देते हो, हाँ, फालतू काम के लिए? हाँ, अरे मरो कटो तब जाके फोन करो, ऐसे फालतू में फोन कर देते हो टाइम पास करने के लिए? हाँ, अरे नहीं साहब, फालतू फोन नहीं करे, ये हमसे झगड़ा करता है जब मना करे है, तो अब आप ही फैसला करे साहब। हाँ। अरे साहब, एमे फैसला का करे के बा? हाँ, अरे साहब, रोड के किनारे पटरी पे लगा बा खंभा, हाँ? अगर ऐसे करता बा ना, खंभा उचरवा के घरे में रख दे भाई। ए, तुम ज्यादा दादागिरी मत करो, समझे कि नहीं? हाँ, ये तुम्हारे बाप का खंभा है क्या? अबे रोड के किनारे गड़ा है, उठा के रख देगा बड़ा। चल, और तुम यार, तुम अपने कुत्ते को बांध के रखो, हाँ, दोबारा मत बुलाना, समझे कि नहीं? नहीं, अच्छा नहीं होगा, दोनों लोग को बंद कर देंगे। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। चलो यार, ये फालतू में यहाँ पे। अरे साहब, यहीं पे आराम कर लिया जाए। अरे हवलदार रामलाल, बहुत दौड़ी हो गई। हाँ, चलो यहाँ आराम करते हैं। अरे साहब, ये जिंदगी नहीं बा आराम करे बरे। अब केहू फोन आ जाए, देखा केकर फोन बजत बा। हेलो, कौन बोल रहा है? इंस्पेक्टर चालू पांडे हियर। हाँ, अरे का गजब भैया, भैया बार बार फोन कई बुलावत है। साहब, लागत है लाते के भूत है, बातें से ना मानी, चले के पड़ी। अरे रामलाल हवलदार, हम लोगों को आराम करने का नहीं मिलेगा। चलो यार, अब की बार चलते हैं ना, पहुँचते ही इतना लठ मारना सालों को, तो पता चले कि पुलिस की पावर क्या होती है। बताओ, हगने मूतने के लिए पुलिस को परेशान करते हैं, वही होगा। ठीक है सर, चलो। अरे बनवारी भैया, प्रेम से समझावत ही, हाँ समझ जा, नहीं तो बहुत बुरा होई। जनता ना अबे हमका, हमार पहुँच दिल्ली तक बा। अबे पहुँच चाहे जहाँ तक होए, हम कुछ ना जाए, समझे कि नहीं? हाँ, का मतलब है कि हमार लड़का तोहरे दुआरे के जाए तो तै बिरौबे ओका? हाँ, इतना तेज डेराई गवा बाटे, हाँ, कि घरे से बहरे ना निकलत बा। अरे तोहार लड़का ऐसे है, ये बे पियासा बानर है, ओकर मनई राते के देख ले काहे दिन के, हाँ, खुदे डेराई जाए, बड़का आया। देख, जेल आ जमानत के झंझट ना होत ना, तो आज हम तोहका निपटाए के जेल चला जाए, समझे कि नहीं? अरे तो हम कम ही का, हमरे आगे पीछे केहू ना है बा। हाँ, बनवारी भैया, तोहका प्रेम से समझावत ही, समझाए लेव, अपने कुकुरे के बांध लेव। हाँ। तोहका तो हम देख लेबे, हाँ। अरे देखे के का, आन्हा रहा का, देखता नहीं, चाहे जितना होए, हम यहीं चलते ही बैठा ही, और का। हे, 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 क्या हो रहा है, क्या हो रहा है, हाँ? अब भाई दू दू डंडा देब ना, सही हो जाबा। जब देखा तब, हाँ, पुलिस के परेशान करके रखे, का समझ रखे आप पुलिस के, हाँ? तोरे घर के नौकर हैं, जब मर्जी फोन कर देबा, हाँ? हगने के पदने के बुला देबा, हाँ? ये बताओ अब का भा? क्यों बे, तुम दोनों में से बनवारी लाल कौन है? साहब, हम ही। पहली बात ये, तू कानून को उंगली करता है, हाँ? ये उंगली तोड़ के देंगे हम, काट देंगे, हाँ? अरे साहब, आपके उंगली नहीं करत रहे, बस हाथ ऐसे रहन बस। ये बताओ, फोन काहे किए? अरे साहब, फोन का, इनका देखो, हमार लड़का इनके दुआरे के जात है तो ओका डेरावत हन, हाँ, अलग अलग आवाज कइ के हमार बेटवा डेराइ गवा बा, हाँ, ओकरे पेटे में दर्द होत बा, ओकरे अंगूठा के हड्डी टूट गई, पेटे के नस फाट गई, अस्पताल में भर्ती रहन। अब बताओ, इनका ऐसे करे चाही? ए साहब, हम तो कहत ही रस्सी लियउता, इनका फांसी लगाए देता, इन बहुत बुरा करत हन। अबे चुप, तू पुलिस से बड़ा हो गया है, जज से बड़ा, अदालत से बड़ा, तो ही फांसी देगा, हाँ? इतनी छोटी सी बात के लिए, हाँ? एक बात बता, क्यों इनके लड़कों को डरवाता है, हाँ? अरे साहेब, इनका लड़कवा ऐसे खुदे बाटे कि ओका आपे देख लेबा त ठर के मर जाबा, डेराई जाबा। वो खुदे करिया के बाटे भालू है, हाँ? ओका हम काहे डेरवाई? नाही साहेब, ए डेरवावत है। एफआईआर लिखा साहेब। हाँ, बहुत जी घबरात बा इनसे। हाँ। हवलदार रामलाल। हाँ साहेब। एफआईआर लिखो, एफआईआर लिखो इन दोनों का। हाँ, आगे चल के इनको थाने में सौंपना है। ए, क्या नाम है तुम्हारा? हवलदार साहेब, हमार नाम है बनवारी। अच्छा, ए, तुम्हारा? साहेब, हमार नाम है सुखे। अच्छा, हाँ, लुखे। अरे साहेब, सुखे, सुखे। अरे साहेब, जौन लिखे रहा उहे सही बा। हाँ, उहे इनके ऊपर सूट करा था। नहीं साहेब, सुखे नाम है, सुखे। ए, उसको लिखने दो, ढेर के चपड़ चपड़ मत करो। हाँ, पुलिस की कार्रवाई में अगर दखलंदाजी दिए तो एक केस, एक दफा और लगा दूंगा। हाँ, लिख लें साहब, ये लड़का के डेरवावत रहेन। हाँ, लिख रहे हैं, लिख रहे हैं। ए, सुनो। हाँ साहेब, बोले। ऐसा है, बार बार ये छोटी छोटी गलती के लिए फोन मत करना, हाँ? समझे कि नहीं? अच्छा साहेब। हवलदार रामलाल, चलो। अरे बनवारी भैया, हम कही थे चला दुनो जने मिल के रही, नहीं साहेब अही ना दुनो जने के बिना मतलब के डाल देही जेल में। हाँ, और सजा काटब, केहू होई छुड़ावे वाला नाही। हाँ बे, सही कहे, चल जा, 170 वाली जाओ, बैठ के याराना करी। अरे, ई काम ना होई। अरे हवलदार रामलाल। हाँ साहेब। अरे यार, चला चाय पिया जाए होटल पे, बहुत जिंदगी कट गई। हाँ, हाँ साहेब, ठीक है, थाने पर रहे ना, हाँ, तो केहू मुर्गी हेराइ गई, केहू बकरी हेराइ गई, केहू भैंस हेराइ गई, दिन भर पन्नई पलटत रहि जाए के होत है। हाँ, आ नेता लोग आइ जाए तो उनके पीछे पीछे लगा रहा, भूख पियास के मारा, कहूँ आचार संहिता लग जाए तो धारा 145, 44 लग जाए। अरे यार रामलाल, घूस दे के भर्ती भो रहा है का पुलिस में? धारा 144 बोला थिन। अरे हाँ साहब, ठीक है। अरे हमार मौसिया ना चपरासी रहेन जीआईडी ऑफिस में। जीआईडी ऑफिस में नहीं यार। अरे हाँ साहब, समझ गया ना। अरे हमरो पहचान के रहन एक नेता से। हाँ, वह तबो का, वह कहे ट्रांसफर करवा लिया 112 में, तब से मजा ही मजा ही बा, नहीं तो। हाँ साहब, सही करे, एमे तो मजा ही मजा बा। 112 में घूमा, हाँ, रात के एक जगह खड़ी कई के तान के सोवा, अब फोन आवे, एक बार राउंड लगा दे, बस हारन बजा दे और का। अरे साहेब, आपो घूस देंगे भर्ती भवा का ना है, ओका सायरन कहा थे। और एक बात और है, अगर 112 पे केहू कॉल करे, अगर ना उठाया, उठाए के बादो अगर ना गया ना, तो फिर वो कॉल रिकॉर्डिंग हो जाता, हाँ, लखनऊ में कस्टमर केयर पे, हाँ।